अरे का देखेला ऐसे हँस के, जान लेबू का कोरा में कस के। आज बहुत याद आवत है हमरे मालिक हमें। गए बहुत दिन होइगा ना, आज बहुत याद आवत है। अरे नैहर छूटी, ससुरा छूटी, चाहे फोनवा टूटी हो, बाकी रीलिया बनावल ना छूटी, बाकी रीलिया बनावल ना छूटी। आज फोनो नहीं किहिन सुबेर से। का करी, बहुत गहकी बहुत आए जात है और बहुत परेशान हो जाए पड़त है, का बताई। अकेल पड़ जाई थे तो। एक तो ई ब्लाउज सियन बहुत परेशानी, बहुत परेशानी रहत है। काहे से हमहू मेहरारू होई, लेकिन मेहरारू के बड़ा छछंद होवत है। अभी थोड़ा है कि मेहरारू होई तो ना कही उनका, ना बताई। जब कहो तनी अतना या ढील होइगा, अतना या कसा होइगा, तो जुर तो वापस हमरे मुँह पे लाइक बहाई दे हैं कि बहिनी तू कौन मेर सीउ है, तो यका अतना नाप नाप सिए के पड़त है कि कहूँ एको इंची इधर उधर होए ना चाहिए बस। नहीं लेके आई हैं पट से मुँह पे बहाए, बहिनी तोरे यहाँ दई जाइत है, हित जान के दई जाइत है, जान पता करो हमरे ऊपर एहसान करत ही मैं। ई नाहीं जानती कि हाँ, हमारे आँख फोर फोर सिए के पड़त है, अतना मेहनत करे के पड़त है, अतने रुपया के मशीन लाइक धरन, और बस बहिनी, तुका हितिन जान के दे दिहन, तू हमार ढील कइ दिहू, तू हमार कसा कइ दिहू, तू हमार यह कइ दिहू, तू हमरे फितवे लगावे तक ये लगाए भुलाई देहू। बड़ा नौटंकी, बड़ा नौटंकी। तो आका बहुत सब नापे के पड़त है कि तनिको यहाँ बाहर होए ना चाहिए, नहीं बड़ा छछंद मेहरारू के रे, बड़ा छछंद। भाई है नाई? ओ भाई। हाँ, का काम है? भाई बैठो। कहाँ गया? बैठो। इधर तो यही। बैठ जाओ, चाहे यहाँ बैठो, चाहे यहाँ। भाई कहाँ गए? अरे भाई, भौजाई, का बताई भैया, हमरे मुड़े से सब छोड़ के कैसे चला गए। हाँ। भाई गए हुआँ बम्बई, बम्बई से उनका फोन आइगा, वो दुकनिया वो नहीं तो देखत रहे का। तो अब का करी, वहाँ से फोन आइगा कि तो हियाँ बहुत काम है कंपनी में, हाँ। सब बहुत यहाँ कंपनी में सब सिलाई, कढ़ाई, बिनाई सब होत ना है बाहर। तो हुआँ चला गए भाई। अब का करी, अब हमरे मुड़े पे का छोड़ के चला गया है, का करी? भाई से काम रहा। अरे तो जौन भाई से काम रहा तो हमसे बताओ, काहे से भाई तो हुआँ गए, तो अब हमें करे के का, सब हमें सिखाई चला गए हैं। अब हम करी थे सुबह से, देखा तो मारी, देखा तो कितना सब सेत आवे का आवा है, मार भीड़ लाग रहा सुबह से थी। और भाई बताओ तो तुम जल्दी बताओ, हम जानित है कि जब तक भाई रहे तब एको बाजी आरो दुकनिया। हाँ, तो हम जानी भाई नहीं दुकनिया में ना। अरे अब हमें पढ़ाओ ना, जब तक भाई रहे तब तक आपका चक्कर नहीं देखा है। हम तो तुहका तो तोहार चेहरा या दुकानी पे देखो भाई नहीं किया हमने। तो और ठीक है भाभी, भौजी? अरे जब वो रहे तो कबो तू ना आवत रहे हो। जौन काम हुए, तौन तुम्हें पटाक से बताओ। और हालचाल पूछे नहीं, हालचाल पूछैया सुबह से बहुत ही आई गए। मास्टराइन भौजी बहुत नीक लागत ही, वो चाहे जौन करे कहे। भौजी तनी एक ठो काम रहा। हाँ, फट से बताओ, धरो। और सुबेरे आयो तो लेके जायो कपड़ा। काहे से हमें सब बहुत सिए है। तनी हम बैठे हैं तो हमार तानत है। का तानत है? कसा सिया हुआ है? पैंटिया। क्या सिला रहा? कहाँ सिलायो रहा? अरे अभी रेडीमेड आजकल चलत है, कोनो यहाँ तो है नहीं कि अपने घरे होए, रेडीमेड लाए रहा तो बैठो तानत है। अरे तो कसा होई ना? ना, तो देख, मतलब हम डोरा खोल गई हाँ, और साइज लाया हुआ जौना के साइज एक है। हाँ। तो वह साइज के हम सी साइज ना सियावे के है, मियानी लगवावे के है। तो भौजी मियानिया लगाई देती हूँ। का हुआ है, कौन चीज हुआ है? पैंट हुआ है। हे भगवान, तोहार दिमाग खराब कि हम्मे, ऊपर वाले हम्मे उठा ले जाए कि तोहका? मने हम काहे? जाने तू पैजामा लेके आयो है, ई पैंट में मियानी देखे है? हम लगवाई था ना। हे भगवान, सुबेर से दी क्या के मुँह देख के आज उठन ना कि जो ऐसे पागल पागल ग्राहक हमरे। हमरे आएगी। काहे भौजी नाराजी? सुबेरे आज हम केकर मुँह देख के उठेन ना आके? हे भगवान, जेकर मुँह देख के उठेन हवे, तेकर मुँह अब न देखायो आज से दादा। अरे तो मेनिया लगाई हो, तू काहे हमा हर जगह है तू का? अरे बेवकूफ, पैंट में मेहरी तू कहाँ देखे हो है? मेहरी नहीं लागत है पैंट में यहाँ। तो लगाई तो हम तो चाहे ना कि भौजी लगाई ले आए। अरे पैंट में मेहरी आज तक तू कहूँ देखे हो है? हम सुने रहे कि मेहरारू ज्यादा लगाई लेती जहाँ से तहाँ। जाओ भैया, कब जब मालिक हमरा ना तब मेहरी लगाई ना तेरे पैंटी हम। ना लगाई ना हमने। तब तू आज कस के हमरा ई जब बहाना हमरे लगे आवेगी, हाँ? भौजी का करी इतना, का बताई? अब भागत हो जैसे कि नहीं भागत हो? ए, भौजी लगाई लेते हो। बलाई गाहकी कने अपने तमाम द्वारे पर के हमरे बैठा है, बलाई। अरे भौजी लगाई देते हो। तो भागो, भागो भाई, भागो। ताना था बहुत है भौजी। भागो यहाँ से, भागो। अरे बहुत ताना था भौजी। गाहक परेशान, हे भगवान। अब आज ही न अपने मर्दे से हम बैठे नहीं पाई, इतना तान देत है। आज न अपने तोहरन गलती का, तोहरे असस गाहकी जो हमरे आए जाइए तो हमार तो दिमाग खराब हो जाई। ये तरह हम धरे बैठे हम सीन न पाए, तू ही समझाओ। तू भागो, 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 अठे से भागो, भागो। अरे भौजी। चलो भागो यहाँ से। अरे भौजी। या देखो, ये बताओ, पैंट में यानी तो, पैंट में यानी, भागो, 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 एक आगे से बटोरो, बटोरो, बटोरो लेके भागो, बटोरो लेके भागो। अरे भौजी ना सेब तो बताए दो, ना सेब बहावत काहे को मार अरे पैंट में यानी के लगा दो बेवकूफ। अरे हम जाना तू लगाए दिया हो। चलो भागो यहाँ से। पैंट में यानी दिमाग खराब कर दी, नहीं आप लोग हम लगाए दो भौजी। भागो, भागो यहाँ से, भागो, भागो, चलो भागो, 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 भागो यहाँ से, भागो, भागो। पैंट में यानी लगाई दी कि हम आज तक कौन आई पैंट में यानी जाओ करम। ए भगवान, नसत बेवकूफ काय पैदा कर दो धरती पे, इनका उठाई लो। जाओ, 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 जाओ। जाओ, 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 बाहर को बैठा जाओ। जाओ, जाओ, जाओ। चले जाओ कहीं से, जब भागो, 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 भागो। भागो, ऐसे पागल चले आवत हैं। एक काम बस ले, भागो। दिमाग खराब करके रख रही हैं। चले जाओ, भागो। चलो, भागो। ओफो, अब दिमाग खराब होएगा। अब चली तनी हम पहले कुछ आराम करी, तब हमार दिमाग सही होए। ऐसन ऐसन गहकी आज फाट परत हैं कि सब दिमाग हमार माथा खराब कर देत है। जब पैंटे में गहकी, ओफो, हम खुदे पगलाए गए। जब पैंटे में मियानी लगावे वाले गहकी पहुँचे हैं, तो अब तो सब बेकार ही है। अब एका सब हम धरित है दादा, अब हम एका काली सीप है, या दिमाग खराब होएगा बिल्कुल हमार तो। अब काली सीप है का? भौजी, ए भौजी, लगाई दो। तो फिर पहुंच गयो आप? लगाई दो भौजी। ओहो! हाँ, बहुत ताकत है।